हे अम्मा, हमें 100 रुपया दे दियो। का करबो बच्चा हमार पैसा? जाइत है वहाँ बुद्ध बाजार लागे कुछ खाब वाब। अच्छा, तो 100 रुपया में तू का खाबो पीबो? हलो, 500 रुपया लियो। तो 500 दे दियो। और जाओ आराम से खाओ, ठीक है? हमार एक लड़का है, खाए पी के आपन देह शरीर बनाए रहो। ठीक है। ताकि गाँव वाले देखें, कहें कि उनके लड़का के देखो, शरीर बनाए है, ठीक है? जाओ, सेब ले लियो, अंगूर, केरा ले लियो, ये कुल खावा करो, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक है, जाओ। एक्के लड़का है हमार, खाए पी कौन दिक्कत है? ए दिलीप, चलो चली बजारे। कहाँ भैया, बाजार? हाँ, चलो बाजार, आज बुद्ध बाजार लागे ना। अरे यार, 1 रुपया ना है जेब में, कहाँ जाई बाजार उजार? अरे चलो, 10-20 खवाए दिया भाई। जानत हमार 10-20 रुपया में काम नाहीं चलत है। तब कितना खाबू? जानत हम जाइत है बजारे उजारे तो 100-50 लाग जात है। चलो, 100 रुपया खवाए देबे। चली तब? तब चलो। कै रुपया लिहा हो? हमार अम्मा ये 500 रुपया दीनी, हमें बहुत मोहातिन। गएन ना 100 रुपया मांगे पर 500 दे दीनी। अरे यार, हमार अम्मा तो देते नहीं एको रुपया। अरे चलो, के कुल छोड़ो, चलो बजारी। चलो और का। चलो तो घुमाओ। बैठो। चलो। ठीक बा, हम जान ना रहे तोरे साथे, ठीक है? तब एको रुपया लियो ना है। तब ना खवाए यार, हमार अम्मा कहिन कोई खवायो ना। का? पैसवा? तो तुम्हें के कह रहा कि जाए कहीं, हाँ? अरे अब तू ना जा रहे, तब कहीं लालच दे दी। लालच कौन वो हो यार कि लालच दे दे, वैसे चाहे जो चला जाए, बौरा नाथ है। तब यार। तो झूठ काहे बोले हो? ठीक है, चलो तोरे घरे बताई थे। हाँ, चलो बताई दियो। हमार अम्मा कहिन कोई ना कुछ खवायो। हे भाभी। का हो भैया? ने का सिखाई हो? का सिखाई, का भवा? का लड़का कहिस कि 100 रुपया देबे, एको रुपया दिहिस ना है। तो काहे तू का मने रुपया दे दिए उ? रुपया ना दिए तो का करे, साइकिल पे बैठ के गए, किरावा दियो कि तो? तू चूतिया है भैया। साइकिल पे बैठ के गए तो किरावा ना लागत है? कस किरावा? अरे ऑटो जाते बैठ के तो किरावा ना लागत? हाँ तो दे दिए, का करे गए रहे हो? तू सत्यार हो तब गए रहे हो। तो सत्यार ना आए रहे, ठीक है, सबके घरे काम रहत है। तब ठीक है, ना गए होते हो, अब हियाँ रहना के लायक का हुआ हाउ? 100 रुपया दिए कहीं ना, ना दी तू दियो। हमरे पैसा ना है, ठीक है? ना है तब ठीक है, और का? ठीक है, एक अंतिम मिली है तो बहुत मारब। अरे चलो, हमरे लड़का सबको हाथ लग गए ना तो हाथ पकड़ के तोड़ दिया। भौजाई। अरे का भैया, देखत ना है, लड़त हौ। अरे तो का भई लड़ गए, हम कहा कि मने तहार जेठ वेठ थोड़ी ना लागित है, देवर लागित है, देवर। अरे ठीक है देवर हो, का भवा? बैगनवा तहार फरा है हो? बैगनवा फरा तो रहा भैया, लेकिन खतम होइ गए। अच्छा, अच्छा। बहुत दिन मांगेन कि कलौजी बनावे के दे दियो, लेकिन तू दिहू ना है, बहुत झूठी निकरियो भौजाई। अरे भैया, ज्यादा फरता ना रहा, दो चार ठो निकरा रहा, तो उनकर का दो चार ठो दी? अब दो चार ठो तो बहिन फरा है छोट छोट, लेकिन हमें छोट नाहीं चाहिए भाई, थोड़ा बड़ा चाहिए, बड़ा। तो बड़ा दुकान में मिली। बड़ा दुकान में मिली? बजारे चला जाओ। बजारे न जा पाए, अब ये तहार जब जौन छोटोरका है बड़ा होइ जाए, हाँ। तब लइ जाई एक दिन कलौजी बनवाई। कहत बड़ा नीक एक सब्जिया बनत हो। सब्जिया तो नीक बनता है, हाँ। लेकिन तो दुइ चार ठो में ना होई भैया। हाँ, हाँ। अरे ना होइ जाए हमरे। असल में यह का है ना कि कलौजी हम ही खाई थे और घर में ये केहू पसंद ही ना है। अच्छा। हाँ। तब ले जाओ भैया, तब कौनो बात ना है। हाँ, और बड़ा होइ जाए तो थोड़े। अच्छा। हाँ। और भैया का हाल चाल है? ठीक है भैया। ए, शायद बुलावत ना आइयो, कहूँ आवे जाए के होते तो अकेले चमक के चल लेत हो। अरे तो कही थे का रोज रोज बुलाए, तुहूँ गुस्सा उस्सा। नहीं, हम नाहीं गुस्साई थे, गुस्सा के हमार मेहररुआ गुस्सा थी ज्यादा हो, ओकरे देखत मैया हमें ना बुलाओ बस। तो हम तोहार नंबरो नाहीं धरे ही, तो नंबर तोरे घरे जाहे के परत है। नंबर ले लियो भाई, हम तो चाहते हैं कि नंबर ले लियो, लाओ। हेलो। यह लियो, मिस कॉल मार दिया ना, अब तहार नंबर हमरे घरे पहुँच गवा होई। हाँ, ठीक है, ठीक। अबे मोबाइल लिया ना है ना, चार्जिंग पर लगाए रहे। अच्छा, चलो, ठीक है, कौनो बात नहीं है। अरे का झगड़ा लड़ाई करत है हो तोहार लड़कवे? अरे भैया, जनते हो ना, लड़के हुआ तब का, लड़किन के जनते हो। चिरकोली के भैया। हाँ, हाँ। और तहार लड़कवा वही खरिहनवा में मारपीट किहा है। अच्छा। हाँ। तो हमरे लड़को को मार दीन है? मारी नहीं, बताओ। हाँ। आखिर काहे लड़त है कुल? अरे जानन ना भैया, उनके साइकिल पे एक दिन बैठ के चला गया है, हाँ। तो ओकर किराया मांगत है। तो वो कहे रहे कि एक दिन कहूँ मिलिहैं रास्ता वास्ता में तो हम खपई मारब। अच्छा। हाँ। नाहीं तो गलत है भाई, गलत है, ई सब बात ना तो अब हम जाए तो उनसे मिलित है, उनका हम कनवा पकड़ के ऐंठ दियब, ठीक है, हमरे लड़का के जो हाथ लगाई दिहैं। अगर तुसे ना निपट पाई ना, हाँ, तब तो हमें बतायो। नाहीं, वो हमहीं भरे नाहीं है, ठीक है? तब का दबाई देब गटइया, मर वर जइहैं। तब ठीक है, तब ठीक है। हमारे एक ठो दुलरुआ लड़का है, ओका मारे पीटे हम एको हाथ नाहीं लगाइत कहियो। नाहीं भाई, अब दुलार तो होही के चाही लड़कियन के। तब का? चलो तो हम जाए देखी ना हमार लड़का रोत होई कि नाहीं। हाँ, हाँ। हे भैया। हाँ। हलो ले जाओ खदेरू चाचा का ना। हाँ, खदेरू का? हाँ। उनके टेंगारी हो, उनके घरे ले जाओ, दे आओ, ठीक है? और हम जाइत है बजारे, और तू चुपचाप से आके घरे बैठो, कहूँ टहरे घूमे ना जायो। ठीक है, ठीक। हाँ, जाओ। हे भौजाई। का भैया? 1 घंटा ना हुआ अबही हो। का भवा? अरे टेंगरिया, तू कहिउ रहा 1 घंटा में यह लकड़िया चीर के अब हम भिजवाए दी थे, तो काहे ना भिजवाए भाई? अरे भैया, हम सुबेरवा भेजवाए ना, अपने लड़को क हथवा दीस नहीं का? वाह लियो। अरे अपने अम्मा उम्मा से नहीं, मेहरारू से अपने पूछ लियो। घरा भरे में सबसे हम पूछ लिहन दादा, हमहू कहिया एक ठो पेड़ काटे रहा झुरान ना, ठीक है? हाँ। हाँ, टेंगारी हइये ना है, अब तुही कहिया हम दिहन ना, यही मेरे के काम ना करा करो। अरे भैया, हमार लड़को पता नहीं कहाँ घूमत है। वो कहाँ घूमत है? हे, हे, हिया, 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 हिया। जल्दी आवो। का भय? हिया, ऐसे आओ। जौन टेंगरिया दिहे रहे, ओका का करो? अरे, उ रस्तो हम जा रहे तो चटापट्टी वाला और आमन लाग रहे तो बेच खाए लियन। अरे बाप रे बाप। खाए लियन बेच के? यही से कहत रहन भौजाई कि लड़कियन के ज्यादा मन ना बढ़ाओ। अब मन बढ़ाए रहे हो, देखत हो, अमन लाग रहा उनके बेच के चटापट्टी खाई गए। तोरे दीदम डर ना है भैया, तोका हम इतना पैसा कौड़ी दे रहे हैं, तब तू टेंगरिया बेच के खाई लिहो। तो पैसा ना रहा जेबी में, अमन लाग रहा तब खाई लिहन। अरे एक दिन ना दिहन पैसा तोका तो कोनो दिक्कत होई गया, बिहान फिर ना दीत। तब अमन लाग रहा, आवा ना तब खाई तो और हमार भैया गलती होई गया है, अब का बताई। सही कहत हो, लड़कियन का मन नाहीं बढ़ावे के चाही। अरे आज टेंगारी बेच लिए, कल के दाईं ये बड़ा होई जइहैं तो घर कुरिया बेच के ये का करिहैं? बेच बेच खइहैं, मन सिकोरो, मन बढ़ाओ ना लड़कियन के, ठीक है? आज से इनका खाना पीना सब बंद, बाहर का चीज, एको रुपया अब देबो नहीं करब। अब जौन घर में आई हुए इतना ये खइहैं पीहैं। चलो। वो सब हम नाहीं जाने, तो तोहार घरेलू मैटर हुए, टेंगरिया हमार नवा खरीद के लाके हमरे घरे दे दियो। इनके दादा इतना कमात रहे, कुल पैसा उठाए उठाए हम दियत रहे, अब तू का बताई भैया, तू का ऐसा करे के रहा? तब का करी, बेच खाए लिहन, मन लाग रहा था। बेच खाए लिहन, कितना नेक से कहत है। चलो आज से तोर खाना पीना सब बंद है।